अच्छा, अब हम चली था काम से, हमार दुई सेट कपड़ा होका साफ कर दियो, तू प्रेसो मार दियो। अच्छा, हमसे तू ज्यादा होशियारी बूको ना, हाँ, हम कुछ ना जानी था, आज तू टाइम से आ जाओ जल्दी बस। जब वो था तब ऐसे जइहा, देर में अइहा। हमसे अब होशियारी होशियारी ना चली, आज जल्दी चला आयो तो चला आयो, हम चले का कहूँ घूमे टहरे। अरे तू बौरान हो, कौन मेर का बात करत हो? तुहाँ अगर हम घुमावे टहरावे लेके चला जाई तो हमार घाटा नाई लाग जाई? दिन भर में 4000, 5000 हमार पगार है। पगार ना पगार, बड़ा पगार हा बना हो। हम बनाए बाटी खाना और लइका आई थे, जाए के दोपहरे में काम जैसे खत्म होई, खा पी लियो, ओकरे बाद अपने मालिक से छुट्टी मांग के कह दियो, हम घरे जाए का तो जाए का। बहुत होशियार बनत था अपने आप का। हेलो, लियो, हाई टिफिन पकड़ो, लियो, खा लियो, चला आयो। भाग, टिफिन का मारो गोली। वो देखो, कस टिफिनिया बहाई दिन, जा हो चीज हम तोहरे पसंद का बनाए धरे हैं। काहे बहाई दियो? भले बहाई दियो, कौनो ना है हम, हाँ। जब हम बनाए दिया, हमार कौनो गलती ना है, ना लेके जात हो, ना लेके जाओ, लेकिन चला आयो टाइम से, हम लेके चलो, आज घुमा के लाओ तो लाओ। का यार, तू घुमा घुमा करे, चार पैसा कमाब नहीं तो ऐश कहाँ से करबू? ओ देखो, इन्हें ऐश करावत हैं, ई कौन ऐश हुआ? तू कमा, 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 धरो गांजो, और इन्हें सोचते कि अलावा छुट्टी ले ली, तनी भर मेहरारू के समय दी, वो टाइम दी, कम से कम ओकरे लगे उठी बैठी, तनी भर हमसे बोला बतुआ, वो दिमाग सेट रहा है। अरे यार, तू जतने देर फंसैबू हमें ना घुमावे टहरावे में, उतने घाटा हो जाई। दिना भर में 5000 रुपया रोज कमा के लेके संझा में आई थे। काहे बौराती हो, समझे कोशिश करो। फिर पैसा, जब देखो तब पैसा, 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 पैसा। हाय धुन पैसा, हाय धुन पैसा। अपने बड़के भैया देखत हो, देखत हो कि नहीं देखत हो बड़े जने का? कस समय दिया था अपने मेहरारू का। हम ना समझ पाई था कौने चीज का, कैसने चीज का कह जाता समय दिया वो। ड्यूटी जाइत है, संझा घरे आइत है, खाइत है, पीत है, सूतित है, फिर भी नई ड्यूटी जाइत है, रोज तो तुम्हें देखित है। का तू उहे हम जौन अखिया से देख लेलो, वही जान गयो। उस समय नाई आवत हो, थका मादा बस सुलंटी के सूती जात हो, ना बोलब ना बतुआब। फिर भी नहीं तैयार भए भगे। तब तू का करे बियाह करे रहो? तब मने बियाहवा करे रहे, खाली दिन रात मेहरारू निहारी घरे बैठ के। वक्त पर निहरहू क परत है। तू हम बउरही जानत हो ना कि हम तुहे कमाई धमाई नाई दी त कही त हम बैठ के निहारो। उ निहारे वाला बात हम नाई करी था। हम उ बात करी था कि जैसे मेहरारू का समय दिए के चाही, कब्बो कभार कहूँ कुछ तनी भर कहे तो तनी डोलाई दियो। तू बौरा चुकी हो, हम जाए दो। वैसे देर होई गया आज, इतने इतने देर तक रोके रह जाती। आज ये संझा घरे आवे तब इनका खबर ली था। बताओ, इतना बढ़िया हम नीक का बनान चनान फेंक के चला गए। कहियो कहियो यह सोच ले के चाही कि लाओ मेहरारू का बर्गर या पिज्जा या चाउमीन या फुल्की या टिकिया चाट छोला कुल खवाई दिया करी। बस खाली कमाए जाना था। लावे का उठाई, सोचे रहन कि कहूँ लेके जाइए तनिक भर, और वहीं जाके चाउमीन वाउमीन चाहे फुल्की उल्की खाई लेबे। उ का बोले झांसी वाले कितना निक निक ठेला लगा लगा फुल्की बेचन कि खाई ले तो तबीयत खुश हो जाए। जब से कुलवर झांसी वाला ठेला दौड़े लाग तब से सब निक फुल्की पावे लाग खाए। इन्हें बस खाली हाय रे पैसा, हाय रे पैसा। है जब से भइल बा पैरा में भौजी के लइका, बोलेला खाली टेंगे, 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 टेंगे। अरे देवरनिया घाट है शायद हमार। का हो जीजी, घर के पिछवारे बगिया में बैठ के खूब चानी काटत ही टेंगे, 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 टेंगे। अरे देवरनियो, हम कहाँ से दादा चानी काटब? कमात धमात तहार मर्द है दुनिया भर। हमरे तो बस इहे गनवे वनवे तनिक सहारा है गांग मन मनसाइन के लिए, और हमरे जिंदगी में काव है? वाह, मने जाओ जीजी, जौन मेर बात करत हो, इतना बढ़िया मर्द पाए हो, चाहे जहाँ बड़े जने कह देत हो, लइका तनिक भर चला जात है, मन मनसाइन तहार कराए लावा करत है, छोला चाट टिकिया फुल्की तुहाँ खवाए लावा करत है। हमरे तो एक जने खाली पैसा, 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 न जाने कितना पैसा कमाई है, वन है, पैसा, पैसा करे रहत है। अरे जा, ललका बौरा है, तुहाँ के समझावे? पैसवे दुनिया है अब कलयुग में। जेकरे पास पैसा है, वही के इज्जत होता है। अरे हमार जीजी, मुँह देखी ना बतुआओ। हाँ, हाँ, मुँह देखी ना बतुआओ। टुक टुक ऐसा काहे निहारा ताड़ू, मीठी मीठी बतिया ऐसा तू बोला ताड़ू। या गाथा चला तोरे संग में सांवरिया हो, हटे हटावले ना हटे नजरिया हो, जन मरे जान तोर मैरून कलर साड़िया हो। हमारे जीजी, जाने ली तहार हलिया ना है का जानी? अरे वो कौन हमार हलिया तू जाना छू दादा? मने मन खुश हुआ थी, ऊपर के मन से कहा थी कि मने हमरे तो कमाते धमाते नाई है, हम तो मनो मन नाई खुश हई। हमरे तो एक जने का फुर्सतिया नाई रहत कि लेके चले कहूँ तनी भर घुमा दे। अच्छा तू निहायत जौन मेर का बतकही जबरदस्ती का करत थी ललका कि हमरे तनिको नीक लागत ना है तहार बात। ऐसन कहती हो जान पड़त है कि मने हमार रोज घुमावता है भाई। अच्छा हमरे कमा कमा लावत हैं और उन्हीं कमा से घर भर खर्चा चलत है तो नाई तू खुशी हो? अरे तो का भा, हमहू खुशी है, हमहू चारों ओर गाई थे कि हमार देवरू नौकरी पा है, कमात धमात है, देखो सबका संभारत है। सबका संभारत है, नदी गाड़ू है जगाड़ू, आ जावा तब ना हम समझाई थे। या भाई ललका हमरे समाने भाई, हमरे देवरे को उल्टा सीधा ना कहो, हमें तनिको बर्दाश्त नहीं होई। तो तू ही भौजाई हो उनका, तो तू है ना जीजी कहे चाही कि अच्छा जाओ कहूँ ऐसे तनी भर दर्शन दर्शन कराओ, बहाना तनी भर टिकिया फुल्की या का बोला कुल खवाई दिया करो। अब जब फुल्की तहार मुँह है तो कहबू का तू? रहे दो दादा, हम्मा कुछ जीजी से कहे ना है, हाँ? अन्हरा का आगे रो, आपन दीदा खो। जाओ, चली गई झल्लाई के। हो देखो। देखत हो भैया लोग, बहिनी लोग, मने हम जाई इनके मरद से कही कि लइ जा लड़का घुमाए लाओ, टिकिया चाट फुल्की खवाए लाओ, ऐसा कहूँ होत है? केकर जेठान कहत होइहैं देवरे से कि लइ जा देवरनिया घुमाए लाओ, खवाए लाओ? हाँ दादा, तहाँ ते कह दे हमार मेहरारू बिगाड़त ही। गई झल्ला, जा झल्ला, हम ना इनके पर पिंडम पर। हर हर डुडुआए से और छुछुआए से अच्छा है कि जेठानी लोग के तेल लगाई कि उन्हें समझाए दो, समझाए दो, तोहार देवर हो, ऐसे अच्छा है कि ला फोन लगा के हम अपने हड़काई अपने मर्दे। हे जैसे चार्जो ओरान बा। हेलो, हेलो, हेलो। कान कौने बिल मा घुसर गया, लागत है ऑफिसिया मा उनके बिल है। मुझे हो जो तो आज फोन ना उठाए, घरे तो बंधा बताई थे। तोहने पर हमरे गाँव मनई कहा ना कि सबसे सोझ ललका क दुल्हा है। जेका मिला रहत है तही हाल जानत है। तीसरा का, तीसरा तो मिठाता है सोझ है। Hello, hello, hello. का यार, का हेलो हेलो करे रहाइलू? देतू कबो कुछ ना, खाली हेलो हेलो। नचनी हमारे इस गाल एक बगले दुई ठो जुल्फी निकारे, तू ही नाई पीछा छोड़बू, ऑफिसियो में तोहार फोन आई गए। वो देखो, यही जुल्फिया के हमरे बखान हुआ था, तू कहा तो नचनी हमारे इस दुई ठो जुल्फी निकारे, तुहन दिन बदिन होई का हुआ हो कि तो बहुत मुहातर हो कि तो यस हो गए हो। मने तोहरे कुछ याद है कि ना याद है? हम कहे रहन ना कि छुट्टी लेके अपने मालिक से चला आयो, चला खाए, हम कहूँ, तू काहे नहीं आयो? का यार? यार चार ना चली जाने कि ना लेके चला का कहूँ तो लेके चला का जान लियो। तहार पैसा कमाए, तहार पैसा का होएगा हमार जैसे सऊत। तू एक नया ना कमाओ तो नीक हमरे लिए। अरे तुहाँ जहाँ जाए को तू चली जाओ ना। बोलो तनी सोच समझ के का जान लो, कब्बो आज तक हम बिना मर्दे कहूँ गए नाई है ना जाब। हम जहाँ कहूँ जाई था हम अपने मर्द के साथे जाब पसंद करी था। ई हम अकेल वकेल के छूट ना दिहो, मुँह में के मेहरारू नाई होई हो देखा, हम चल दी अकेला है। अरे यार, गाँव मेहरारून कहीं देखी थे जे देवर ओवर लागत है या कुछ और रिश्ता में लागत है, तेकरे बैठ के चली जात ही काम परत है जब कुछ। तो केहू के लई लो जाओ, अपन तनी बेर टहर घूमे आओ, बाजार कई लो। हमें ऑफिस से छुट्टियां ना मिलत है यार, समझे कोशिश करो। अगर अब्बा हम तोहरे लगे चलाए तो जान लो 5000 का घाटा हो जाई, और जानत हूँ कि रोज 5000 कमाई था। हाँ रे बपई, कौन मेर का तू बतिया करत हो? तू हमार स्वभाव जानत हो कि हम तोहरे सिवाय दूसरे के मोटरसाइकिल बैठब पसंद नाई करित। हम जहाँ कहूँ जाइत है भैया, हम अपने मर्द के साथे जाब पसंद करित, अपने मर्द के साथे जाइत। आज तकुल हम गाँव के मेहरारून के नाई दाज देखा। गाँव मेहरारून तो चाहे जेकरे दिल्ली बम्बई मर्द कमात है, मोटरसाइकिल बैठ के चली गई, बंक चली गई, दवाई करावे चली गई, हम उनके लोग घर नाई होए पाइब। हम बाऊ जहाँ जाब, जहाँ कहूँ जाइत है, अपने मर्द के साथे जाब पसंद करित है। तू धरो तो, धरो, हम आइब तब घरे आइके तुमसे बात करब। यहाँ हमें तू डिस्टर्ब ना करो। नरक है, धरवाए दिन। धरवाओ एक ही दिन धरवाइए, हमार नरक होई गया है। चलो भाऊ, पहुँच गए घरे, ड्यूटी कई के आई गए। चली अब मेहरारू मूड़ खाए, हम खवाई। आज घर से निकरत का 1 घंटा तक मेहरारू पकाई समय, 1 घंटा के नुकसान होई गए, 4000 रुपया कमाए पान। रोज 5000 का टारगेट लेके चली था, लेकिन आज टूट गया टारगेट। मने स्कूटी गद्दी पे हमार चूतर ना टिका था, कमेंट आ जाए कि सड़क के नीचे आ जा रहे हैं खरहरी। दुनिया हमें समझ जाए, लेकिन हमार मेहरारू नहीं समझी। हेलो, लियो, आई गए ड्यूटी से। अरे, खूब बढ़िया लौकी के हलवा बनाए है, और का बोले, 20 प्यालरी का पानी पी लियो। अरे हाँ, पी खा ले, झट से तो निकरा जाए। अरे यार, फिर कहियो चला चलबी। अरे तनिको हम मौका ना है ना जानती तू। अरे आज 55 जने का जाए का मीटिंग है। हो देखो, हम तो निहाल रहन कि तू आज दादा 1 घंटा पहले आए गए तो लेके चलबो कहूँ। 1 घंटा पहले आए गए ना, कुछ कागज भुलाए गए रहन, वहाँ आना है। लाओ हलवा तहार खाई ली, पनिया पी लियो, जाए दियो। मीटिंग वूटिंग में अगर एब्सेंट हो जाब तब दिक्कत हो जाई। प्राइवेट नौकरी कतना बहुत महा था, जान परत है कहूँ जैसे सरकारी हुए। प्राइवेट में मैं तो और डर रहा था, तनी घरी में निकाल दी। हाँ। हेलो दादा, खाओ। आज जो तो तू आधी रात का आ जाबो तो आधी रात का हम चलब, लेकिन चलब बाहरे कहूँ। जब दुनिया सूत जाई तो अकेला भूतवा टहर के का करबू? तब तुहा पहले नाई सोचे के रहा, काहे नहीं अपने मलिकवा से कह पाओ कि हम मीटिंग में नाई आ पाए? तुहा अपने नौकरी का मीटिंग देखा था, मेहरारू का नाई। सुनो, सुनो, हम बताई दी, अगले हफ्ते चली चलो। अगले हफ्ते अगर हम नाही कहन तो कहो, हम चाहे जैसे टाइम निकाल के तुहा अगले हफ्ते लई चलब। अगर अगले हफ्ते से अगला हफ्ता और कहो तो तहार जौन मोछिया कुल बीन लिया, और ना तुहे सफा चट्ट कह दिहन तो असिल ललका हमार नाव नहीं। अच्छा, अगर हम ना लई गन तो हम तहार जुल्फी काट लिया। पकड़ के ऐसे मोछिया ही चले, हाँ, हमरे हरदम जुल्फी के पीछे पड़ा रहा लो। वो देखो, यस हीचू की भभवा दी हुई एक बार का मोछ तू। अच्छा रुको, रहो। पकड़ का ऐसा हथवा ऐंठी दिया। हाँ, पाई तब। या दादा, ये तो कुटनसन होता हो। लाओ बाऊ, भाग ले। जाओ अब, जाओ अब, मतलब भरे पाई गयू। जब एक दाई कह दिहन, दुई दाई कह दिहन, तीन दाई कह दिहन, नाई समझ में आवत तोहरे। फिर बैठे बैठे ही मेहरारू 1000 का घाटा करवा दी, तो मीटिंग शुरू हो गई होई। हाँ, बैठी रहन ठाड़े ठाड़े, हमार बीत गया, बैठा तो तू रहो। मार दियो, हमार भुवनी फूट गया। लेके कहूँ आवे का ना जाए का ना, गाड़ू भेजा गाड़ू का। अब्बे जो तो, अब्बे तू, अब्बे देखो, अब्बे और पैबू। इनका माई मर जाए, इनका भाई मर जाए, इनका बहन मर जाए, इनके सब मर जाए। वो देखो, हमरे सब मर जाए तो ये राज रजी हैं, तो हरिया सब मर जाए, तहार माई मर जाए, तहार बहनिया मर जाए। एक दाई, दुई दाई समझाओ के बाद ये मेहरारू भेजब नाई घुसरत है कि 1 रुपया कमाब नाई तो खाबू कहाँ से? यहाँ बहुत जने के खाली दाल भात बनत है, तरकारी नाई आटत है, तब्बो मेहरारू खुश ही खाक। हाँ, नाही कहो, कहियो बर्गर, चाट, चाउमीन ना खाओ चाहिए नहीं। तू जौन आज 1000 का घाटा और बैठे बैठे कराई दू ना। एक तो भात है, आँख फोड़ दिन, ऊपर से 1000, 2000, 3000 हरदम जोड़ा लाए। जा, हम डोल जाए ऐसे। अरे सुनो, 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 अगले हफ्ते पक्का है, लई चलब। अगले हफ्ते लई जाओ। आए रही लौकी का हलवा लइके और यही का कि नवा गुन देखाई था तुहा। जवन गुन पुरान होइ जाई, इनके लिए नवा रही। तू काव हम खवायु, हम तुहा खवान। जाई अपन कागज पत्र ली भागी हम। जानो कैसो छुट्टी मिला, 8 रोज का टरकाए पानन है फिर हम। घबड़ाए ना, अब जो कहबो करिहैं चलो तो नाई जाब, का जानत हैं। बड़ा कमवैया भा जान परत, नोखे मेट्ठू नहीं कमात हैं। मेहरारू के लिए समय नाई निकाल पावत रहे तो कितनी भर निकाल ली। का भे देवरनिया, आज तो सुनी थक गए रही हो, खाए वाए का आयु बढ़िया। आ का जीजी, हर घड़ी मजा करे लो, नाई निक लागल, लियो मजा हमार तू। तार मरद नाई कमात, हमसे सुखी तू ही है, नाते ताना मारे चली आयु। कमाता तो ऐसे तोहरो बाझत, जब टाइम ना दे पाउता मेहरारू कमाए का आगे। अरे काहे ऐसे बोलत रे ललकी देवरनिया? अरे जौन जोर से उठे धप्प से परे, उ काउ रहा? पिज्जवा रहा। और जौन तनिक धीरे उठे और ऊपरा चट्टा से परे, उ काउ रहा? गोलगप्पवा रहा। और जौन का बोला फटाफट फटाफट फुटिस फुटिस परे, उ काउ रहा? चाउमीनवा? ना जीजी, मजाक करो, अपना ऐसन पायो कि हाथ छूता नहीं तो आने कहबे कहबू, हमार गाल भभात है पूरा। आँखी पे करखी जमी गए रहा, तब गए ना फ्रिज से बर्फ निकाल के वही पर रगड़े ना, तब जाके आँखी करखी मिटाए। हम तो तुहाँ कत्ती इतना निक सोचे रहन कि लइके जइहें तोहार से तुहूँ कत्ती लइ अइबे थोरे का। कौन चीज हम्मा कत्ती लौती? उहे का बोला चवामिनवा? सोचे रहन पैक करा के लाइत। अरे रहाई दिया, रहाई दिया ललका, तू अपना ही खाओ ना, ऐसे रोज खाल करो, का हमें खवाइबू? तू का, तू तो खुश ही हो, खर्चा चलाओ तो तोरे लड़कन का। ए भाई, हमरे देवरन ना कुछ कहा करो। तब जब इतना निक तोहरे देवरू है, तो देवरू से कैले हो तू अपन बियाहवा। अरे नाही, जैसे देवरुओ का कहा कोनो मुँह नाई है, जब देखो नाई टाइम पावत है कमाए, माँ के आगे कमाए वाले, उतना नाई टाइम पावत कि मेहरारू घुमावे टहरावे कहूँ। हमें तो लागत है ये फिसिया फिसिया कोनो के राखे हैं, तब बनाए होता। अरे दादा रे दादा रे, ई कुल ना कहो बपई, ई मेर नाई है हमरे देवरू। नान भरे छोटइया के रहे दादा, हम बियाह का आए रहन, हम ही बनाई खवाई, स्कूले भेजी, कबो कुछ ऐसन ऐसन नाई सुनन। अरे ललकनी देवरनिया, इतना ना ऊपर बोल जा। हाँ, तो ऐसे तो घुसुक जाओ, हमें सोचे दे जौन को सोची था जीजी। हाँ, तो आगे मघियो छोड़ा आयु। देखी था तू अपने देवर का तारीफ करे लू, देवरानी नाई। चल यहीं देवर वाली करे। अरे दादा, हम केहू वाली नाई करी था। जाई था बहनी, डोली जाबे, इल्जाम पे इल्जाम हमरे ऊपर थोपत हो। अरे तोहरे खवावत है, तू खात हियो। हाँ, तोहरे नाई खवावत है तो तू नाई खात हियो। यही नाते मोटान हियो। भागो दादा, डोली जाई हम। यही चाल पर कूची जाती है। आपन हमारे एको रुपया ना कमात है, तो हमार मौज लेथी। ई केकर फोन हो दादा, बेलौजिया में खुरखुराने ला लगाई काने। हेलो, हेलो, हेलो। हाँ, यहाँ नेटकौरवे नाई है को खूंटी, तब तो बोलिया नाई सुनात है। लाला से घुसुक के कहूँ नेटकौरे में जाई। हाँ, न जानी केकर हुआ करा नंबर से आ है। Hello, hello, hello. हाँ, के हो बाबू, कहाँ से लगा हो, क्या बोलत हो? अरे, मैं सकल पदारथ का पोता बोल रहा हूँ, आप कौन बोल रही हैं? हम काहे बताई क्या बोली था? तू कहाँ से बोलत हो जौन लगाए हो हमरे पहिया? अरे भाई, कहाँ से बोल रही हो? नाम और जिला बता दो, कहीं आकर डाका तो नहीं डाल दूंगा तुम्हारे घर पे। फोन लगा है, कहीं लगा रहे थे। लाओ, जब दहिजरा नाव पूछा था तो नाव बताए का जात है। अरे हम ललका बोली थे, ललका, ललका। ललका बोल रही हो? ये ललका वलका कौन नाम रख दिया था? जी रखे रहे, हमार नाव ते बिलाई गए। का करें बेचारू, नाव दे के बेकार हो गए। मैं कुछ समझा नहीं, कौन रखा था? तुम्हारा कोई बॉयफ्रेंड और तुम्हारा नाम ललका रखा था क्या? नहीं दादा, बॉयफ्रेंड और ये नंबरे नहीं है। अब पहले ही बताओ तू का करे लगा हमरे पर? अरे भाई, मैं अनजान नंबर से फ़ोन किया हूँ, मैं कहीं जान रहा था कि तुम्हारे पास लग जाएगा। मेरी एक दोस्त थी, दोस्त का मतलब समझती हो? हाँ, मेरी एक गर्लफ्रेंड थी, उसकी आवाज़ एकदम हूबहू आपसे मिल रही है, इसलिए मैं थोड़ी देर के लिए रुक गया, वरना मैं अभी मैं फ़ोन काट देता। जैसे ही आप बोली कहाँ लगाए हो और अपना नाम ललका बताई, अभी मैं तुरंत फ़ोन काटने वाला था, लेकिन तुम्हारी आवाज़ एकदम हमारे जो गर्लफ्रेंड थी उससे मिल रहा है। एकदम वैसे मीठी सुरीली आवाज़ आपकी है जैसे मेरे गर्लफ्रेंड की थी। जब आपकी आवाज़ इतनी अच्छी है, इतनी सुरीली है, इतनी मीठी है, इतनी मधुर है, तो आप कितनी सुंदर होंगी। आपसे तो बात करने के बाद फ़ोन रखने का मन नहीं कर रहा है। मुझे तो इतना सुकून मिल रहा है आपसे बात करके कि मुझे लग रहा है जैसे मेरी गर्लफ्रेंड मुझको मिल गई। अरे बाप, हमरे मर्द से ज्यादा तो यह बेचारा हमा मुहाए लाग। वरना तो हैजा गाड़ू का हमा कति टाइम ही नहीं है। और यहाँ ही बेचारा सोचा था कि हम कितने देर तक बात करी। अच्छा, हेलो, हेलो, हेलो। हाँ, हाँ, बोलिए। अच्छा, तू रखो फोन तो ना, तू रखो फोन। अब इसमें जान लो कि रॉन्ग नंबर लाग रहा, अब बातचीत होई के बात खत्म। धरो। अरे नहीं, नहीं, मैं रखने को मत कहिए, प्लीज, प्लीज मान जाइए, थोड़ी देर दिल को सुकून मिल रहा है। अरे मने तोहरे मेहरारू हरारू ना आई का? मतलब? अरे हम मतलब कि जैसे बहुत जने हुआ था ना, शादी ब्याह हुए के बावजूदो लवंडी वंडी सोचल मिल जाओ घुमाई उमाई हर वार ना। कहूँ वही कुल में की तो ना आई हो? अरे नहीं, मैं ऐसा नहीं हूँ। एकर मतलब कुंवार हो? नहीं, मैं कुंवारा नहीं हूँ, मैं शादीशुदा हूँ। लेकिन शादीशुदा होने से पहले मैं जिस लड़की से प्यार करता था, उस लड़की से मेरे माँ बाप शादी नहीं किए, जबरदस्ती दूसरी लड़की से करा दिए। और अब इस समय मेरी गर्लफ्रेंड का भी शादी हो गया है, लेकिन मैं हजारों करोड़ों नंबर रोज आजमाता हूँ कि कभी लग जाए उनके पास, कभी लग जाए। और आज जब आपके पास लग गया तो मेरे दिल को बहुत सुकून मिला, लग रहा है जैसे मेरी गर्लफ्रेंड ही मुझसे बात कर रही है। अच्छा, तो आप टेंशन ना लियो, जान लियो हम बात कर लिया ना आपसे तो आपका दिल हल्का हो गया। हाँ, बेचारा इतना नीक है, तनी भर दिल सुकून हो गया हमसे बात करके और का। अच्छा, ये बताइए, आप भी शादीशुदा हैं? अब वो जान लो कि शादीशुदा है और दो ठो लड़के में हैं। अच्छा, तब तो आपके पति आपको बहुत प्यार करते होंगे, क्योंकि आपकी आवाज़ बड़ी सुरीली है। कुछ ना है झकाटू हमसे प्यार व्यार करता, पैसा कमाए के चक्कर में हमें समय नहीं देत है। अरे अरे, अब आपकी कहानी तो सेम मुझसे मिल रही है। ऐसे ही हमारी वाइफ हमको मिल गई है। दिन रात इतना काम करती है कि मेरे बगल में आकर नहीं बैठती है। मैं भी तरसता हूँ। हमारी वाइफ जो है, इतना नहीं समझती है कि थोड़ा सा अपने पति को भी समय दूँ। तब तो जानो कि जैसे हमें मिला है वैसे तुम्हें वह मिली है। हाँ हाँ, सही पकड़ी, सही पकड़ी आप। अच्छा ये बताओ, मैं क्या आपके पास रोज फोन लगा सकता हूँ? बुरा तो नहीं मानेंगी? का करे कही कि बुरा मान जाब, तनी भर बतुआत है तो हमरो मन हल्का होत है। एक जने नदी गाड़ू, हैजा गाड़ू, हमरे मर्द मिला है, हमें समइये नहीं देत है, कम से कम बेचारा समय तो देत है। अरे नाही, कौनो बात नहीं है, लगा लिया करो। हाँ, लगा लिया करो। हमरो मना तनी, कही कि ना कही खुल के। चलो कहि दी, कवन दुरस का हमका लागत है। हमरो मना तनी होइ जात है ना, बहल जात है, दो झोंक बतुआ लिहे से। जान परत है कितना बड़ा बोझ रहा मुड़ो प, और तुमसे बतुआने न तो बोझवा उतर गए। अच्छा सुनो, एक बात कहूँ, इनकार नहीं करोगी? का करे कही कि इनकार करब, लाओ पहले जाने कोशिश करी। कवन बात, कैसन? देखो, आपके पति आपको समय नहीं देते हैं, हमारी वाइफ हमको समय नहीं देती है, तो चलो हम लोग कहीं शादी ही कर लें। नाही कहि दी तो नहीं ठीक है। हम तो वो ऐसन मरद पाई गए कि समैया देता नहीं है, और केने से ब्याह कइली तो समय दिए। लाओ अच्छा कह दी हाँ। अच्छा सुनो सुनो सुनो, तो कैसे ठीक आई, हमरे लड़के हैं दुई ठू। कोई बात नहीं है, बच्चों को छोड़ के चली आओ। सही कहो, नीक कहो। जब हैजा गाड़ू, दंतू गाड़ू हमें समैया नहीं दे पावत हो मछाड़े, तो अपन लड़के लिया। अच्छा सुनो, कुछ रुपए पैसे का भी इंतजाम कर लेना। अरे वह कुल का टेंशन ना ले, रुपया पैसा का, रुपया पैसा तो हम एक फोन करब जुरते वो फोन पे मारिहैं हमरे। या कुल मा हैजा गाड़ू कमी ना है, बस खाली कमी वही में है, समैया जौन ना देता। अच्छा ठीक है ना, तो मैं रखता हूँ, और जब हमको तुम्हारी ज़रूरत पड़ेगी, तुमको हमारी, तो मैं, ये बताओ कि मैं फ़ोन कब किया करूँ तुम्हारे पास? अरे तू चाहे जब करो, कौनो डर नहीं है। कौनो डर नहीं है, चाहे जब करो। तब चलो, तब ठीक है। अच्छा रख रहा हूँ, बाय। बाय। अरे दादा हो, आज है जो तनिक हल्लुक भाई। अब तो जब से हम फोनो मन से बतुआनन जियरा नहीं लागत है, मना कहत है हरदम बतुआई। लेकिन तो रहे दो, कौनो बात ना है, चली थोड़ थाड़ काम धाम देखी, ओकरे बाद वह सोचब जौन करे का है। लाओ हाली हाली बहार डार ली, अब तो हमार गा ठीक है, पैसा ये कमा कमाई दिए, टाइम पास करी दूसरे के हुसम। हाँ, बड़का कमाए वाला बना रहे, मेहरारू नाई तनी बे टाइम देत रहे, हेरन तो बढ़िया हेर लिहन। अब रोज फोने से उनसे बतुआए के मन बहलाई बा, और जा या हाँ कमाए, घुर्ची घुर्ची कमाए और मौके पर यहाँ मिला हमें। बोल ले बाबू, ई कुल का होत है? का हो ललका देवरनियो? जीजी, जा, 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 तुहे नहीं बाहर काम, हम बाहर के बा कुल। चलो जीजी ना, तोहरे घाम लगी, जाओ। यह कहना जीजी कि झटा झटक बाहर टार ली कुल, नहीं बा कहूँ हमार जीजी ना बाहर लगा ही घमवा महिया। अच्छा, बाहर टारे छोड़ो, हमें तो कुछ और सुनाना है। लागत है सुन ले जीजी। अरे, अरे जीजी, का? ऐसा तो कौनो बात नहीं रहा, का सुन लिहो? अच्छा, चलो कौनो बात नहीं है, जात है हम तो बाहर टारो तू। सुन ली जौन सुने के रहा पीछे खड़ी होई के अब, वही सुन के का करिए हमार। लाओ, हम देवरू लगे लगाई फोन। हाँ बाबू, इस काम नाई चली, हम लगा के बताई दी, अपने काने सुनन तो काहे ना बताई। Hello, hello, hello. हाँ भौजी, बोलो, का ऑफिस में हई, कैसन काम लाग गए तहार? अरे भैया सुनो, हमार कैसन काम लाग गए दादा, हमार कौनो काम नाई लाग है। जौन कही तो का कान खोल के दिमाग से सुन लियो। बाबू तहार मेहरारू लागत है कहूँ फोने फाने पे केहू से बतुआत ही। अपने काने सुनेन है भैया, बहरा खड़ी होई के है, कुचरी बढ़नी लेके दादा बहारत रही मुहारा, आ हम पीछे ठाड़ी होई के आ रहन कौनो कामे इनके लगे। और ये बाऊ अपने मने बरबरा बरबरा कहत ही कि अब पैसा वह कमाए, टाइम पास करे के दूसर। अरे भौजी, तू काव कहत हिउ? ऐसन नाई ही हमार मेहरारू, मने इतना दिन तक वही घर में रहल, और केउ जनी आज तक ऐसन नाई रही, तू कहाँ से ऐसन रही बताओ? और भौजी, जौन बात कह दू कि हमार दिमाग खराब होई के सुन के, और हमें ऑफिस में काम करे दियो, हमार घाटा लाग जाई। हम भैया सौ का सीधी बात कही तो तहार घाटा लाग जाई, घाटा लाग जाई, हाय रे पैसा, हाय रे पैसा। सुनो, थोड़े टाइम मेहरारू रोक दिए चाही कबो का, जान ले हम बाबू जौन कहे का तौन कह दी था, नाई तो तहार मेहरारू तोरे हाथ से निकरत ही। जा भौजी, कुछ ऐसे कुछ बड़बड़ात उकरत रही वही, हम अपने मेहरारू के ऊपर विश्वास, हमार मेहरारू ऐसा नाई ही, तोरे सुने उन्हें फर्क होई गए ना भौजी। अच्छा तू धरो तो, धरो, करियर मीटिंग में हम फंसा हई। तो धरी था भैया। हाँ, हाँ, धरो। हो देखो, हमार का, हमार काम रहा, हम सुने दादा, आगाज कइ दिहन, बताए दिहन। हाँ, अब चाहे विश्वास करें, चाहे ना करें, चाहे चुली भक्खरे में जाए। हाय धुन पैसा, हाय धुन पैसा। ये दादा, जैसे खाए बैठन, तैसे केहू फोन खरखरान ब्लाउजी। Hello, hello, hello. हाँ, हाँ, बोलो। अच्छा, रुक जा, तेज करी था। हाँ, हाँ, तेज होइ गया। यार सुनो, का करत हो तू? सुनो, ई कहित है कि हमरे ऑफिसिया में जौन मीटिंगिया रहा वही दिना, वह मीटिंगिया के बाद बॉस लोग कहत है कि एक हफ्ता के लिए घरे ना आई जाए देवे केहू का। तो का कहत हो यार? छोड़ो, हम तो चाहित है तू अइबे ना करो। हाँ, तब ना छुट्टी दी हमारे को लग का हो? कहत है कि एक हफ्ते के लिए सबका रुके के पड़ी। और एक हफ्ता किया कहा है, हमें तो लागत है कि कुल मिला के 10 दिन रुके के पड़ी यार। एक हफ्ता वैसे खाली कहत है उनके लोग, वर्क ज्यादा पड़ गया है। अरे तो वर्क ज्यादा पड़ा है तो रह ना जाते 10 दिन, कौन मामू है, रह लो। आखिर घर हूँ खा के सुतबे करा लो चुपाई मार के। छाड़ी, एक हफ्ता के कहे, 10 दिन नहीं। अरे 10 का, तू दसों बरिस ना आओ। सुनो, यह कही थे, तुम्हें कोनो तकलीफ तो नाहीं हुई, हम नाहीं रहब 10 दिन? अगर कोनो तकलीफ उकलीफ का बात हो तो बताओ, तस ना होए खाता में पैसा तोहरे लगाई दी, बर बाजार अपन कइ लिहो। सुनो, लगाई दो 1 लाख रुपया, खाता में डार दो हमरे। 1 लाख? अरे यार, तू 1 लाख का बात करती, हम 2 लाख डार देब, का करे, खब्बा फोन पे कइ देब। 2 लाख फोन पे या होइ जात है, बड़ा होशियार हो। अरे यार, खाता में डार देब सीधा, काहे घबरात हो? अच्छा ठीक है, तब लगा दियो, आजे डार दियो। कितनी नीक तू हमार मेहरारू हो, हम ही तुहा नाहीं समझ पाए, हाथ उठाए दे रहन। एक टोक कहन, मान गई बात। अरे अब जानी थे कि 6 दिन के बजाय 10 दिन लाग जाए, चाहे 20 दिन लाग जाए, अब नाहीं आवे दिया मालिक लोग, तब का करबो? अच्छा चलो तो ठीक है, हम जाइत अपने काम में लागे, का करत रहू तू? ये हम जात रहन दही भात खाए। जनता हो गर्मी में दहिया ठंडा हुआ, हमरे दही भात कतना नीक लागत है। हे हाँ यार, अच्छा हमहूँ आ जाब 10 रोज बाद, तब दही जमाए रहो, हमहूँ क दिहो तो। मछाड़ू आयो 10 दिन बाद, तू हमा पैबन करबो का, दही खाबो। हाँ, हाँ, ठीक है ना हो। अरे आयो भला, हम 10 दिन बाद का का, मने इतना बढ़िया दही साड़ी समेते हम जमाए रहब तुहा कत्ती। अच्छा ठीक है, तब तू खाओ आओ, हाँ? कहन लाओ तुहा बताए दी। मछाड़ू नहीं के नीक करे बताए दियो और निश्चिंत होइ गन हम। हाँ, ठीक करे भला भाई, ठीक किहो बताए दियो। अच्छा सुनो, अपनो कुछ खाए लिहो, जान लियो का बर्गर वर्गर लेके चाहे बरियाड वरियाड। 10 दिन यहाँ के वहीं झुराओ, खावा पिया करे आओ। हाँ, हाँ, ठीक है, हम खाए लेबे। और तू खाओ अपन खाना पानी ना, हम रखी थे। हाँ, रखो, जा अपन काम धाम देखो। अब चाहे तू 7 रोज रहो, चाहे तू 10 दिन रहो, चाहे तू दसों बरिस रहो, हमें कोनो मतलबे ना है, जब ना है तू हमें समय दे पावत रहो। लाओ खाई जाई अपने बवाए फरियांड लगे बतुआई, मौका पौते निकरी। हेलो, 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 हाँ, अरे कहाँ रहि गो, कब से फोन लगाई था? का? अरे वहीं आओ, जहाँ पहली बाजी मिली रहन। हाँ, वही वाले रोडो प आओ। अरे हम बैग वैग लिए ठाड़ आई। अरे हमरे लगे बड़ा पैसा है, जल्दी आओ। का कहो? पहुँचे ही वाला हो? तू हमें देखत हो कहूँ से? अरे तो तू हमें देखत होबो, आवत होबो जौने ओर से, हम तुम्हें थोड़ा ना देख पाइत है। हाँ तो आओ, देख लियो तो आओ, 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 आओ। अरे, अपना तो एको बैग सैग लेहला ना आओ। अरे यार, बैग सैग की क्या जरूरत है? नए नए जमाने का वहीं खरीद खरीद के पहनाऊंगा। क्या जरूरत है यहीं से लाद कर लेकर चलूं? अच्छा छोड़ो ये सब बात, पहले बताओ कहाँ लेकर चलूं? मंसूरी ले चलूं कि स्विट्जरलैंड चलोगी कि जम्मू कश्मीर चलोगी, कहाँ चलोगी? पहली बाजी कुल तो नाव सुनी था, बाकी तो सुने है कि मसूरी वसूरी मा जाड़ वाड़ होता, पहाड़ वहाड़ रहता ना। बहुत मस्त नज़ारा रहता है। इस समय गर्मी में लोग अक्सर जाते हैं। अपने यहाँ गर्मी पड़ रहा है तो उन सब जगहों पे ठंडक, तो जाने लायक बहुत बढ़िया रहता है। यार, तब तो चलो, ये हमारे गर्मी में मरी था, हुआँ चल के ठंडाई में रहब, यहाँ आवे के नाव ना लेब। हले लियो, बैगवा ले लियो, इन 2 लाख ले रुपए वो है। आओ जल्दी जल्दी, चलो निकल चलें। चलो, पिछवा है। हाँ, नहीं तो, नहीं समय दे पावत रहे ना, दे जा। कहाँ रहि गई? दुई तीन दाईं स्कूटरी का हार्न बजाएन तबो नाई सुनी। फोन फान जैसे करत रहन तैसे बहरे निकर के आके ठाड़ होत रही। फोनो नाई उठावत ही। अरे भौजी, अरे वह कहाँ रहि गई? हार्न बजाएन तबो नाई बहरे आई। फोनो लगाई तो दुई तीन दाईं नाई उठा। भैया का तू फोनवा लगइबो? वो घर में तो कहूँ देखाते नाई ही। 2 घंटा से हम पूरा घर छानी मारेन, हउ गएन बगिया वगिया नहरी वहरी, और का बोले गाँव में दुई चार घरे यहर वहर, अब केहू से पूछन नाई कहाँ ही, बस खाली अब जहाँ जहाँ उठत बैठत रही कुल बाबू हेरन वेरन कहूँ नाई हो। हम खुदे परेशान हई कि कहाँ ही कहाँ नाई। अरे मने कहूँ जातो रही बाबू 10 मिनट का तो बताए जात रही। अरे भौजी, कहूँ कुछ गड़बड़ सड़बड़ तो ना होइगा भौजी? के जाने बाबू, तू जानो, तोहार काम जाने। हम तुम्हें फोन पर बताए रहन वही दिन ना, तू विश्वास नाई करे रहो, मालूम उहे कुल कांड होई गए। अरे हमार भौजी ऐसा ना कहो, हमार करेजा उलरे लाग। ऐसा नाई करिहा हमरे ललका रे, वरना अपने नाते बाते का डर है, यहू मनइन के डर है, ऐसा नाई कदम उठइहा गलत। अब यूं तू विश्वासवा करत ना है, ये तोहरे में कमियाँ है। तू जिंदगी भर पैसा कमाने भैया, लेकिन अपने मेहरारू तू समय नाई दे पायो। हमार बात तो कुकरे के पाद। नहीं भौजी, नहीं भौजी, तू बहुत सही कहत हो। हम तोहरे बाती का बहुत बहुत पश्चाताप करी थे, तोहार बात सही है। हाँ तो लगाओ फोनवा, केन लागिन जाए अब की। हाँ हमार भौजी, हम ट्राई करी था। हेलो, हेलो, हेलो। कौन है बे? कौन बोल रहा है? कहाँ लगाया है? अरे भाई, तमीज से बोलो, ये मेरी पत्नी का नंबर है। तुम कौन हो? कहाँ से बोल रहे हो बे? खुद बे बे करके बात कर रहा है और मुझको कह रहा है तमीज से बोलो बे। हे भैया, बे बे करती ना झगड़ा करो, बात और पूछो आगे। सुनो जरा, मेरी पत्नी को फोन दो। ऐसी पत्नी? कौन पत्नी बे? तुम्हारी पत्नी अब मेरी पत्नी हो चुकी है बे। अरे बाप रे बाप, भौजी फोनवा काट दी सार। अब का होई हमार भौजी, तहार बात एकदम सही रहा। अरे हमार भौजी, तहार बात सही रहा, हम तहार बात माने होइत तो काहे ऐसन होत। सुनो अच्छा, तू रोइब गाइब बंद करो, गलती सरासर तहार रहा। पैसा कमाए के साथ साथ है समय आन्हर होइ जाए के चाही कि तनी भर मेहरारू ख्याल ना रहे। थोड़ा सा कबो कबो मेहरारुओ का समय देक चाही, उनके लगे 10 मिनट 15 मिनट बैठो, प्यार से मोहब्बत से दुई बात कइ लो, उनहू के दिल प्रफुल्लित रही, खुश रही है तो और उनका काम करे मन लागी कि चलो हमार मर्द हमसे नीक से प्यार से हंसी हंस मुस्कुराए मुस्कुराए बोला ला, हरदम हंसावा करे ला, एक एक बात कह के तो मेहरारून के दिमाग और एक्टिव रहत है। हरदम तैस मारा हो, गियर मार लिया रहो मेहरारून का, तब मेहरारून के दिन बताओ उनके दिल पे काव बीती, उनका दिमाग सही है नहीं रही। अरे हमार भौजी, हम अब अपने गलती का एहसास होइगा है। थोड़ा भौजी चिड़चिड़ा है नाते है, थोड़ा कि जिम्मेदारी बहुत हमरे ऊपर, हमरो समझो, ई जिम्मेदार आदमी के मुँह से शुद्ध साफ बोल नाहीं निकलत कि ऊ दिन भर सोझे बोले। अच्छा चलो छोड़ो, ई कुल बात, हमहू तोहरे बात से सहमत है कि जेकरे ऊपर जिम्मेदारी रहत, ऊ आदमी चिड़चिड़ा होइ जात है, ठीक है। लेकिन भैया, कबो कभार समय निकाल के कहूँ अरसने दर्शन कराए लाए हो तो कुछ खवाई देते हो। आखिर तेहू के अंदर जान है, ई नाहीं कहित कि रोज बाबा बाड़ी घत घुमाओ। जे बुद्धिदार होइहैं मर्द, कहबो करला चली कहूँ घूमे तो कहनी, "भाई, हम नाहीं, रहे दियो, नाहीं मन है।" लेकिन जब इतना करत रही तो तनी भर कहूँ कि अनजाने बेचारी के मन रहा, तनी टहराए देहो तो खवाए देहो तो गोलगप्पवा। अब अघाओ बाऊ, तू जानो तोहार काम जाने। ओ, तनी कभार सुना जा हमार बात, अभी वीडियो ना काटा जाए, खतम होइ चुका है कहानी। देवरू हमरे अपने करनी फल पाएगा, हाँ। ओ, अब ट्रेंडिंग चलत है यही मेर वीडियो का कि कहानी लै लै आओ। ओ, हऊ कुल मेर जैसन बनत रहा, अब ओकर ट्रेंडिंग नाई है, तो जौन कॉमेडी वीडियो वाले मनइन के ऊपर चलावत है, उहे स्टोरी सब अब कार्टूनन के ऊपर चलावत है। तो हमार भैया लोग, बहनी लोग, आप लोग का सूचित करी थे कि ऐसा है कि यह मेर वीडियो सबके चैनल में परत है, तो जे केहू आगाही मार लियत है, तेकरे में पहिले परि जात है, जे पिछड़ जात है, तेकर उहे कहानियाँ बाद में परत है। तो ई ना कहा जाए कि केहू केहू के कॉपी करत है या नकल करत है, केहू केहू के कॉपी या नकल नाई करत है, जेकर जल्दी बन जात है, ते जल्दी डार देत ही। वह मेर के वीडियो दई गए 1000 से ऊपर। अब यह टाइप के वीडियो परत है, यही का ट्रेंडिंग है, सबके चैनल में यह कुल मेर नाचत है और यह समय वैसे है सबका बनावे का है। तो भैया ट्रेंडिंग के अनुसार काम करा जात है, आप लोग का जानकारी दे दिया गया। अब आगे दूसर कहानी देखा जाए, बिहान मुलाकात होई। और यह वीडियो के माध्यम से एक जानकारी है दिया करा कि भैया पैसा वैसा सब कुछ नाहीं हो, तनी भर मौका अपने मेहरारू बात सुन ले चाही कबो कबो।